चली यार, देखी आज कउनो देखात नहीं है। कहाँ गए सब गाँव के मनइयन यार? कैसे यार विकास भैया? हाँ भाई। ये खड़ा है यार। अरे यार, का आज त्योहार है यार, चला खड़ा खड़ा कूदी जाए यार। कूदे तो मन रहा नहीं यार। तब? पिया उआ देता, चला कूदिन जाता है। अरे यार, तोहका मालूम है, इतना स्वच्छ वाला त्योहार है, एमे दारू थोड़ी पिया जाता है यार, एमा। नहीं यार, पिए खाए भी कहाँ मजा, कौन होली त्योहार समझ में आवत है? तो होली त्योहार ले गुड़िया है यार, ये थोड़ा सा, हाँ, चला, का बोलती है, खड़ा खड़ा कूदा हुआ देखा, जब बुला लेके कहूँ चली जाए, कूद लेवा जाए। चला ठीक है, चला, लेकिन पिया हुआ नहीं जीते एक बार। चला पिया दिन जे चीज पिया दी, ठीक है ना? आओ देख। चला कूदा, चला देखी यार, कोनो मिल जाते हैं तो चला जाता है यार। कैसे यार? का हिलावत पाक हो यार, उधर मोद गिरबे करी लाइन से तुमरे यार। तो अमरूद दिखाता है, अमरूद दिखाता है। मारा था यार इतना तेज को। वैसे बतिये करता है। अमरूद नहीं आ रही। अमरूद आए। अमरूद नहीं आई। मजाक बताए तो नहीं मालूम, तो पूछे थे यार। अमरूद नहीं, पपीता आई। कैसे पपीता तो का दिखाता है? यार, इतना तेज यार, कितना पिड़वा है यार। वो अमरूद दिखाता है यार। बतावा इनका समझ का, तू इतना दिन से बगिया महा, बताओ कितना पेड़ है? काहे तोहका देखात नहीं है कौन पेड़ आई? हमका देखा था, हम लॉकडाउन। अरे नारियल के पेड़ है भैया। नारियल था का? और का? हाँ, नारियल आई। लंबा है, इतना देखे नहीं रखना यार, नारियल है ना। नहीं खाए नारियल नहीं जाना नहीं, केरला में ताड़ आवत था, जौन दरुइया नहीं करत था। तार। ताड़, अच्छा, ताड़। ये गरिक पेड़ आई। हाँ, पहचान कर लो। हाँ, गरिक पेड़ है। ठीक है, चल। आज गुड़िया उड़िया पे यार, कहाँ यहाँ तो ताकत होता है यार, ये सब। गुड़िया उड़िया का मनाए यार? काहे के लिए कि तब गोझवा बना आज घर पे? कहाँ यार, पैसा कौड़ी आवे नहीं बा तो गोझा कहाँ से बनी? दोनों जने करे कमाए यार, और लहान नहीं बैठा, चला हम लोग सेठ का मार मोड़ के पीट पाट के चलते हैं हम लोग आज। का बात कर रहे हैं? हाँ, आए गए। मुझे मेरा गोझा भी तरस गया। अरे यार, तू लोग सब गड़बड़ा दे यार, गोझो नहीं जुगाड़ लग पावत है का तो यार, अच्छी बात है। खाए पिए है नहीं, अखाड़ा अपन लोग से जाई ना। यार, बिल्कुल ना जाए। चला यार, हम लोग आई ना, हम लोग उठा के फेंक देबे, आगे चला जाए। यार, एक हम लोग बच्चे वही पार निकल जाए। जीत जावे फिर, आगे चला जावे। हाँ। हाँ, जैसे जीते, जीते ना। झुला के फेंक दे एकदम आगे, चला। चला फिर, का करा जाए, चला। चला। वो मिलबे करी, गोझा मिलबे। चला यार विकास, पूछी का इनाम रखे हैं अखड़वा में। आवा देखी, सुने साइकिल भी रखे हैं यार। का बात करता, साइकिल? हाँ, हाँ, हाँ यार। साइकिल लेके आए? अरे साइकिल आवा। चला। कहो झंडू बाबा, का इनाम रखे यार अबकी? पर झंडू बाबा लागत है। अरे का वो अबकी का नाम है, ना रखे रहे ना तुम तो। अबकी अखाड़ा में है 501 रुपया। और? और जे जीती आरसीबी के खंभा। बस। आरसीबी खंभा। और साइकिल सुने रहे रखे रहे यार, चार पहिया वाली। नहीं, नहीं, साइकिल नहीं है। यार, वही खाली सुन के आए यार। पहले जीत के दिखावा, ताव ना खा, अखाड़ा में दम हो दिखावा। कूद जाबे, जीत जाब ना। हाँ, तो जावा। सबसे ज्यादा जाए के नाम आपन आपन लिखाए दे के का नाम है, और ओके बाद जा कूद के दिखावा। सबसे आगे एक बाहर के लड़का है, आया है, वही जाता है सबसे आगे, तीन बार से विजय बना है। और दूसरा मिला गाँव को होई के खाली वही इधर उधर घूम के कुछ आगे जा नहीं पावता, गाँव के नाम खराब कर देते। जीत के दिखाओ यार, जीत के दिखाओ। बहुत आगे है, पूरा अखाड़ा पार करे आई। अखाड़ा पार करे? हाँ, अरे यार, पता था नहीं। बहुत तेज जाई थी ना। ठीक, आवा। आवा। आवा हो जाए, देखी तो। जा, दिखा दी जाए। जा, चलो। आओ जाओ। जय भवानी माता, पार लगाया। ये मार दिए मुंठा, सबसे उलट पलट गए हैं। अभी देखो, थोड़ी देर में अपना पीछे पलट के देखते हुए नजर आ रहे हैं, काफी आगे जाते हुए, और लंगड़ापन, थोड़ा लंगड़ाहटपन आ गई, तो आके आशीर्वाद लेके जाएंगे अभी। शाबाश बेटा, बैठ जा, बैठ जा साइड में। अभी दूसरा आने वाला है, दूसरा नाम है रंजीत। रंजीत जो कि काफी पुराने खिलाड़ी हैं, इसमें काफी रह चुके हैं मार्केट में और काफी ज्यादा उत्साहित हैं इस चीज को लेके काफी। और देखो अभी जाते हुए रंजीत, रंजीत अपना होशो हवास खोते हुए नजर आ रहे हैं यहाँ पे और काफी जोशीले बनते हुए ये जा रहे उड़ के, ये गिरे यहाँ पे, जबकि सबसे आगे अभी विकास चल रहे, दूसरा रंजीत, रंजीत खाली एक ही बिस्ता पीछे है और दूसरा आने वाला है। उत्साहित होते हुए अपने आप को चश्मा उश्मा लगा के आए हैं काफी और चश्मा लगा के अखाड़ा कूदेंगे, फिर जेब में भरते हुए कि चश्मा टूट ना जाए, घाटा भी नहीं लगे और काम भी हो जाए। ये देखो जा रहा है सरक पताली, ये गया उड़ के, जो कि सबसे आगे नजर आता हुआ। और सरपंच जी। हाँ भैया। यही है इनका तोहर जौन का गदी गाँव के उखाड़ू नाथ रे आए। हाँ, सबसे आगे नहीं गए आपकी और ये रंजीत आपकी। ए, नहीं आगे गए? हाँ, सबसे आगे ही गए बेटवा हमार। ये आपकी विजेता भाई। जो पैरवा दिखाता ही। सात हाथ आगे गए, सात हाथ। अरे, ये तो हम ऐसे फाल रख दे तो पार हो जाए। अरे, बोले थोड़ी हो यार, कूद के दिखावा। अरे, हर साल तो देखते हैं यहाँ। हर साल देखे हैं, लेकिन अबकी थोड़ा कमजोर देखाता, अबकी तू जाए ना पउबा अबकी। देखा बहिने, और जब राउंड में मारी दिन का पटरा कइ दी। आवा, आवा देख ले। देखा था, कूदे लगत हाथे गोड़ लाई बैठा है। नहीं, नहीं। गाँव के नाम रोशन करे में खुद चल बसिहैं। गाँव नहीं करे ना, आज टट्टी होती है इनका ज्यादा, तकलीफ में। आज होती है, कहा रहेगा, का देख, खाड़ा खोड़ा नहीं आवे के रहे ना। अरे तो रेता मिल जाए, हमें पता थोड़ी चले। हाँ, ठीक है, नहीं बात देखा? अबे शेर अबे दहाड़ रहा है। ठीक है भाई, दिखाई दे। जा, जा, आवा। जा, आवा, बड़े बड़े बोले से नहीं हो। जा, हर साल की तरह इस साल भी हमका तू नाक न कटवाया। यहाँ पे बांडिया आ चुके हैं भाई, अपना पूरा फुल बांडिया का गेर दिखाते हुए नजर आए और काफी उत्साहित है अगले साल को लेके और काफी दर्शक को दूर से हटाते हुए नजर आए। ये जाते हुए बांडिया, ये पलट दिया, हाथ गोड़ टूट गया बांडिया का। फिर भी अभी आगे आते हुए सबसे और काफी लंगड़ाहट बनाते हुए मोच आ देखा? देखा कि नहीं? उलट पुलट गए, देख ला। देखा? सबसे आगे ही यहाँ है। के? के? अरे यार, वो कैसे जाए? उम्र देखा, उम्र के हिसाब से बतावा। उम्र नहीं, सबसे आगे नहीं यहाँ है। का चूतिया ना होता तू? अरे यार, जो आप धमकी दिखावत, आप लोग धमकी दे रहे हमका। अरे, ये गोड़ टूट गया, आगे का ही दिखा दे दो। लागत है, आपन दोनों चूते बना दो, ओकर जितावत है। हाँ, लेके। हाँ? ये आदमी सबसे आगे का है। घूस लेगा उसे तुम। घूस लेबे यार, गाँव घर के बात क्या घूस लेबे उनसे? देख ले, सरपंच। देखा था? अरे, ये गोड़ टूट गया। उम्र देख के बताओ सरपंच जी, तुका लागत आ जाइए। देखा था? इनका खुद उठा के ले जाए लागे, हो जाए। हमें सीना देख के 36 है सीना। अरे यार, शरीर देखा, बार हो जाए, बुढ़ा मने आगे जाइए, कुछ समझ। अब की ये नहीं पूरा इनाम ले जाइए। अरे यार, वो कुछ समझ में आवत है, बुढ़वा सुढ़वा मने बार सार झल का आए ना आगे कूदिए, गोड़ में दम है, पाँव शरीर में ताकत या कुछ। शेर कितना भी बूढ़ा हो जाए, लेकिन शिकार करना नहीं भूलता, वही हाल है इनका। अरे यार, कुछ तो समझ में आवत है, का करत है? हाँ? अरे भैया, एक तो ऐसे गाड़ फटी पड़ी है, यहाँ मुखिया के देखत हा।